अर्जी करे सजनिया। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी! का बा रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, तू नाहीं सुनिउ? का दखिनाही का? अरे हे बड़की जिज्जी, गेदहरा चोरावे वाली मेहरारू बहिरियानी है, मेहरारू। गेदहरा चोरावे वाली मेहरारू? हाँ बड़की जिज्जी, मेहरारू बहिरियानी है गेदहरा चोरावे वाली। और गेदहरावन का पकड़ पकड़ किडनिया निकाल लिया थी पेटवा फाड़ के, और किडनिया बेच लिया थी यहाँ। अरे बड़की जिज्जी, अबहीं हमरे अम्मा खिया से फोन आए रहा, हमरे अम्मा खिया से चार लड़का गायब होइ गा हैं। अरे मोरे रमा, फुरे रे दखिनाही, फुरे। अरे राम धकाती है बड़की जिज्जी, झूठ नाई बोलती है। अबहीं के हमरे अम्मा फोन किहे रही, और कहीं बहिनी गेदहरन का घरे से बहिरे निकरे ना दिहियो। हमरे अम्मा के गाँव मा के बगलिए के घर के बगलिए के दुई गेदहरा का पकड़ ले गया है। दुई रोज होई गा बड़की जिज्जी, अबहीं पता नाई लाग गेदहरा कहाँ है। बड़की जिज्जी, काऊ पता लागे, भतार काटिन लइके गए होइहैं, पेटवा वेटवा फाड़ के किडनिया निकाल के बेच लिए होइहैं, कहूँ मार के फेंके होइहैं जंगले संगले मा, काऊ पता लागे। फुरे दखिनाही, बतिया सही है कि भौकाल आटे, सुनि लेहे है केहू से? जा बड़की जिज्जी, तुहे तो हमार कुल बतिया भौकाल और मजाक लागत है। इतना सीरियस होई के हम तोहका बाती बतावती है, आ तोहका भौकाल लागत बाय। फुरे बड़की जिज्जी, फुरे हम कहती है, राम जाने गंगा जाने बड़की जिज्जी, हम झूठ नाई बोलती है। हमरे अम्मा के गाँव मा से चार गेदहरा गायब भा है। आ यहू वरिया बहिरियानी है, यहू वरिया से अपने अरियो बगलिया से बहुत गेदहरा हेराता है। अबहीं तुहका कवन पता? फुरे हो बहिनी, अच्छा तोहरे सबके वरिया मेहरारू बहिरियानी है गेदहरा चोरावे वाली। हम तो नाई जानत रहे, अबहीं हमसे दखिनाही बतावती बाय बहिनी। आ तोहरे सब कमेंट कइके बतावत जाई, तोहरे सबके वाली बहिरियान होइहैं मेहरारू तो। आ हाँ बहिनी, अपने गेदहरन के बहुत अच्छे से ख्याल राखी, उनका घरे से बहिरे ना जाए वाए दिहू। और ना कह दिहू कि केहू से कुछ लइहे वइहे ना, अगर केहू कुछ खाए पिए वाला दे तो। हाँ, नहीं तो चॉकलेट और टॉफी दे के ललचुआवे और गेदहरे लिए के चक्कर मा चला जाए ले लिए। बतिया हमहू देखे हो बहिनी, बतिया हमहू सुने हो, यूट्यूब पर हमहू देखे हो, लेकिन हमें लागत रहा कि सब भौकाल हुए, झूठ हुए। मुला अबहीं जब दखिनाही बतावे ला कि बतिया सही हुए, तो जाए के हमरे विश्वास भा बहिनी। हम तो कहती है बहिनी, गेदहरन के घर से बहिरे तो जाए न दिया जाए। और हाँ, पढ़े लिखे स्कूले जइहें तो उनका ठीक से भेजत जायु। आपन बसे से अइहें, बसे से जइहें, न केहू से कुछ खाए वाला लइहें, और न केहू अजनबी मनई से बोलिहें चलिहें। हाँ, हाँ बहिनी। और दखिनाही तहूँ अपने छटंकिया का और चमेलिया का कह देहे कि स्कूले से सीधे घरे के अइहें, यहाँ वहाँ ना रौदी अइहें। जवन स्कूल से छुट्टी हुआ था तो आम अमरूद बीनत आवा थी। अरे बड़की जिज्जी, हम अपने गेदहरन का बहुत बढ़िया से समझाए दे है। अब भागा, कौनो जरूरी नाहीं ना स्कूले फिस्कूले जाए का। हाँ, जब हमारे गेदहरवे न रहिहैं तो का होए पढ़ाई लिखाई होए के? बड़की जिज्जी, हम अपने गेदहरन का मिनहा कइ दे है स्कूले फिस्कूले जाए से। हाँ, कहूँ अब्बे मेहरारू आई के पकड़ ले गई तो? अब हम अपने छटंकिया चमेलिया का ले जाए कहूँ किडनी उडनी निकाल लइहैं बड़की जिज्जी, तो का हुए? हमारे गेदहरे ना पढ़िहैं लिखिहैं, अनपढ़े रहिहैं, ठीक बा, मुला रहिहैं तो हमरे आँखी के समनवा। अरे दखिनाही, इतना ना डेरा, इतना ना डेरा, पढ़ाई लिखाई ना छुड़वावा गेदहरवन के। साथे लेके चली जा करा, स्कूले छोड़ी आवा करा, ओकरे बाद जब छुट्टी के टाइम हुए तो जाए के ले आवा करा। कहाँ कितनी दूर तहार स्कूलवा बा? इहे प्राइमरी स्कूलवा तो हुए गाँव के बहरवा। आपन ले जाए के छोड़ी आवा करा जब तुम्हें इतनी डेरी बाई तो। आई ना कि पढ़ाई लिखाई बंद करवा दिया गेदहरन के। हाँ बहिनी, बतावा, यही दहशत मा गेदहरन के पढ़ाई लिखाई बंद होइ जाती बाय। मारा बहिनी, यह कुल कौनो काम आए? गेदहरा चोराई के लइके जा, उनका मारी के उनके किडनी बेच लिया, गुर्दा बेच लिया। बतावा बहिनी, यह कुल कई के मनई पैसा कमाई के खुश रह पाए हैं? ओका पापे तो पड़े। हम तो कहत ही बहिनी, अगर हम पकड़ पाई जाई गेदहरा चोरावे वाली मेहरारू का ना, तो उनका जिंदे मारी डराई, जिंदे, जिंदे जलाई दीही। भतारे काटिन, छोट छोट गेदहरे बेचारे का पकड़ पकड़ मारी मारी उनके किडनी निकाल के बेचा थी। पाप लूटा थी, पाप, पाप कमा थी। अरे बड़की जिज्जी, ये सब करे वाली कभो खुश रहिहैं? कभो ना खुश रहिहैं। उनका नरकम गल्ली न मिले, नरकम आए कि नरकम जगह मिल जाए उनके सबका, जवन इस पापी काम करें। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी! दखिनहा, आवा ललका जिज्जी, आवा, आवा। चली आवा नहीं बड़की जिज्जी खिया, यही है बड़की जिज्जी के महरवा। और का होत बा बड़की जिज्जी? का होत बा ललका बहिनी, का होत बा? देखत यहाँ आजकाल ही का होत बाटे। मेहरारू बहिरियानी है, चट्टिन बहिरियानी है, गेदहरा चोराई लिया थी। अरे पैसा कमाए के मारे गेदहरन का चोराई लिया थी, गेदहरन का पेट फाड़ के उनका किडनी निकाल लिया थी है, किडनी बेच लिया थी है। बतावा ललका बहिनी, ये सब पाप लूटत हैं भतार काटिन पैसा कमाए के ताई। अरे हाँ बड़की जिज्जी, बतिया सही हुए बड़की जिज्जी। हमहू सुने हई कि मेहरारू बहिरियानी है, गेदहरवन का चोराई लई जात ही, पकड़ी लई जात ही, उनका टाफी दई के ललचुआवा थी, चॉकलेट दई के, तब के ओमे दवाई मिलाए रहत ही नशा वाली, गेदहरवे खाए लिया थे, बेहोश हो जात ही। बड़की जिज्जी तो के एक ठे झोरिया बांधे रहा थी, झोरिया, वही में टांग लिया थी गेदहरवन का, लइ जाए कहूँ जंगले वंगले में, वही पेटवा फाड़ के किडनिया निकाल लिया थी बड़की जिज्जी, और वही फेंक दिया थी ओकरे बाद लहसिया, और किडनिया लइ जाए के बेच लिया थी। अरे बड़की जिज्जी, आज सुबेरवा एक बतिया हुए, हमरे मौसिया फोन किहे रहे हैं, तो हमरे मौसिया बतावत रहे, हमरे मौसी के नंद के देवरान के बेटवा के बिटिया के नतिनी रही, नतिनी गई रही पढ़े, पढ़ के आवत रही है, अब बस वहीं रही हम मिली, और कहिस, "हे बहिनी, चॉकलेट लेबू, चॉकलेट?" और गेदहरा रही ललचियाई के कहिस, "हाँ।" और मेहररुआ चॉकलेटवा का पकड़ाई दिहिस, और चॉकलेटवा लेके जैसे वो मुँह में डारिस, तुरंत ओकर मुड़िया नाचे लाग और चक्कर खाए कहीं सड़किया पे गिरी पड़ी। अब बड़की जिज्जी, जैसे नु गेदहरिया गिरी चक्कर खाए के, तैसे न मेहररुआ वका उठाइस, अब बड़ा के एकठी बांधे रही ऐसे झोरिया खान लटकाए रही, अब वहीं भर लिहिस। अब बड़की जिज्जी, देखे ना हो जैसे छगड़िया खरीदे वाले आवत है, बनाए रहत है बोरावा के, वहीं में छगड़िया लेके जात है टांग के, वैसे टांगे रही कंधवा पे, अब वहीं भर लिहिस गेदहरिया का। अब बड़की जिज्जी, यतने महट्टर आई गए पिछावा से। हाँ बड़की जिज्जी, छुट्टी भई रही ही, तो गेदहरवे आपन थोड़ी पहले ओकरे बदिया जब महट्टर निकरे, तो उहे मोटरसाइकिलिया लेके पिछावे पहुँचे, देख लेहिन वका भरत, तो वही लागे वका डांटिन, दो ही झापड़ पहले तो खींच के मारिन, कहेन कि बच्ची को बोरी में क्यों भर रही हो, निकालो उसे। अरे बड़की जिज्जी, राम धे कहत हई बड़की जिज्जी, बस झोरिया खोलते ही भरे में महट्टर के दिमाग सन्न रहि गा। अरे बड़की जिज्जी, झोरिया में तीन तीन गेदहरा पकड़ के बेहोश कई के धरे रही मेहररुआ। हाँ ही रे मोरी रमवा। अरे ललका जिज्जी, फिर का भा? फिर मेहररुआ खूंदिन ना, वका खूंदे के रहा खूब, वका वहीं खूब हुमके के रहा, वका मारे के रहा खूब लतनऊ मुगनऊ। वकरी बाद पुलिस का बलावे के रहा, तब वका पकड़वावे के रहा भतार काटे का, चट्टिनिया का। अरे बड़की जिज्जी, राम धे कहत हई, वही लागे खूब जोर गुहार लगाई महट्टर। आ एकदम भीड़े भीड़ होई गए, हुआँ मनई के तांता लाग गए। आ सब जुटी परे मेहररुआ के ऊपरा। अरे बड़की जिज्जी, वका यसा मारिन, यसा मारिन, यसा मारिन, वका अधमरा कई दिन अधमरा। भले मारिन भतार काटी का, भले मारिन, बहुत बढ़िया किहिन गाँव वाले जौन ओका मारिन, वका मारिन डरावे के रहा वही लागे। बतावा बहिनी, यतरा नीक नीक गेदहरा, आ पैसा की ताई गेदहरा माई डरावे, भतार काटिन। अब बड़की जिज्जी जानत हू, झोरियावा में खूब बड़ा बड़ा चाकू धरे रही ही, बड़ा बड़ा चाकू रहा, और का जाने काउ बाकिया वाकिया काई काउ काउ धरे रही वही झोरियावा में। आ दवाई कई मेर के धरे रही नशा वाली, शीशी न शीशी। आ वही टाफी चॉकलेट धरे रही गेदहरावन का दिए की ताई, ललचुआवे की ताई। देखियो बड़की जिज्जी, अब तो तुहे विश्वास होइगा, बड़की जिज्जी, अब तो तुहे विश्वास होइगा। यही ताई हम अपने गेदहरन का पढ़ाई लिखाई बंद करवाए दे है। हमके न हुए, पढ़ाई लिखाई आपन हुए, जब हुए तब हुए। हमारे गेदहरे हमारी ताई हैं, हमें पढ़ाई लिखाई नहीं चाही। हाँ, जब हमारे गेदहरे न होइहैं, तब पढ़ लिख के काउ करिहैं? कउनो पता नहीं ना बड़की जिज्जी, चारी वरिया ने भतार काटिन टहरती हैं, चाहे जब पकड़ लइ जाए, चाहे जेके गेदहरा। बड़की जिज्जी, हमहू अपने प्रियवा का बहुत बढ़िया से समझाई दे है। हम कहेन केहू कुछ दे तो लिहियो ना, खाइयो ना, और जब केहू बलाए तो जाइयो ना केहू के लगे, हाँ, सीधे अपने काम से काम रखियो। और प्रियवा के पापा के कहे ना कि लइके जाया, ओका रोजे गाड़ी से छोड़ के आया और गाड़ी से लइके जाया। हाँ बड़की जिज्जी, अब साइकिल वाइकिल से जाब ठीक नाई ना। अबे कहूँ राही पकड़ लइ जाए, दो झापड़ मार के साइकिल वाइकिल वही फेंक दिए, अब पकड़ ही लइ जाए तो का हुए? अब तो उतनी दूर के रह गया है। सही किहू ललका बहिनी, सही किहू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, चटकीला, अरे ए चटकीला, ललका बहिनी। अरे ई के आए दादा, एक लगहिन गोहारी लगाए बाय। देख तो ललकी। अरे बड़की जिज्जी, इन तो चटकीला जिज्जी हुए, चटकीला। चटकीलिया गोहरावती बाय। हाँ बड़की जिज्जी, उन्हीं चटकीला तो हुए। अरे हे बड़की जिज्जी। का बा हो चटकीला, तू तो बड़ी हड़बड़ानी है जैसे। का भवा हो चटकीला जिज्जी? अरे हे बड़की जिज्जी, तोहरे सबका कुछ पता ही नाई ना। अरे या बड़की जिज्जी, गेदहरा चोरावे वाली मेहरारू बहिरियान रही मेहरारू। अरे अपने गाँव में निरहू बिटिया का लइके जाती रही पकड़ के। अरे बड़की जिज्जी, वा वही झड़िया में पेटवा फारती रही, पेटवा फारे जात रही, गेदहरिया खूब चिल्लात रही। अरे हे बड़की जिज्जी, निरहू जैसे न देखे तुरंत ही दौड़ा दौड़ा गए। अरे बड़की जिज्जी, पकड़े यहाँ, पकड़े यहाँ मेहरारुआ का। अब सब जने खूब मारत है मिलके, खूब मारत है। का चटकीलिया? फुलाई बड़की जिज्जी, चला चली देखि आई, चला चली देखि आई। अपने यही तेवारी की झड़िया में पकड़ के पेटवा फारे जाती रही। बस निरहू पहुँच गए तो लिगवरे में ही झाड़े करे। अरे अपने गाँव में आई बे, गाँव में अपने मेहररुआ। अरे हाँ ललका बहिनी, हाँ अपने गाँव में। अबही निरहू पकड़े यहाँ निरहू वही झड़िया में, सब खूब मारत है, वका भीड़ लागी बाई भीड़। हमरे परदनवा के पापा वहीं है भाई, वहीं फोन कइके हमें बताइन, त हम जाने। हे चला चली बड़की जिज्जी देखि आई तो, चला अपने सब के लाठी बका मारा जाए, भतार काटी चोट्टिनिया का। चला बड़की जिज्जी चला, चल चल, चल ललकी दखिनही चल, चल अब्बे अपने सब का बड़ा भाई मारा जाए, बड़ा भाई। वह देखा बड़की जिज्जी, वह मारत है वह।